अरे देखत ही बहिनी, कस दखिनहिया खेते में गन्ना भवा, मोट मोट बड़ा बड़ा, केतना नीक के पेड़वा कुल लाग बा गन्नवा के, कि एक्कौ नाहीं खराब बा। और दुई ठो गन्ना हम मांग लिहन दखिनहिया से दलिद्दर भगावे खातिर, तो कहत बा, "जिज्जी गन्नवे ना अबकी नीक से बा, कुल गेड़े गेड़ बा, काव तुरवावे जाबू, चलो दूसरे के यहाँ से मांग के ले आवा जाई।" का करी बहिनी, मांगे के जरूरत नाहीं परत, हमहू बोइली, लेकिन हमरे फरियात नाहीं। तब की बोएन तो लिलगा साँड़ कुल चरि लिहिन, अब अबकी बोए रहन तो तनी कुछ बड़वार भय, तो एक जने आपन धान का फूकत रहिन, वही संगरी हमार गन्नो फूक उठा, कुल एकदम उच्छिन होइ गए, मार के एकदम बर्बाद होइ गए। जान लो, यही के नाते गन्ना हम नाहीं बोइत, हमरे नाहीं रोहाला समझो। अरे बहिनी, तीज त्योहारे खातिर दुई गन्ना खाली मांगे रहे, लेकिन मना कइ दिहिस, जबान खाली चला गया हमार। लेकिन बहिनी, अब हमरे लाग गए रिस, अब हम इनही खेते में से गन्ना ले जा, चाहे हमें चोराए के ले जाए के पड़े। अब रोज इनके खेते में से दुई गन्ना लेके जाब, अब आराम से चुहबो करब बैठ के। जाओ, जौन करे कोई कइ लिहैं, हमार पकड़ी जइहैं, तब तो ना कुछ कहिहैं। अरे के हुए हो हमरे खेते में, के हुए, के हुए हो खेते में? अरे दादा, लागत बा अब दखिनहिया भतार काटी हमें पकड़ ली, अब तो हम पकड़ी जब। अरे बड़ी बदनामी करी पूरे गाँव हमार माई के, हमार नाव गन्हवाई दी। अरे माई, अब हम कैसे बची एसे? अरे दादा, चली ही गन्ना खेत में लुकाई जाई हम। अरे नीक बा कि गन्ना खेत हुए बहुत बड़ा बड़ा बा, ही कहूँ लुकाई जाब, देखियो ना पाई। अगर देखि पावत तो मार के पूरे गाँव हमें बदनाम कइ दियत, कहूँ मुँह देखावे लायक हम नाय रह जाइत। सबही कहत बड़की जिज्जी बड़ी चोट्टिन हई। अरे दादा, भागी कहूँ लुकाई। अरे कौनो तो यहीं रहा हमरे खेतवा में, लागत है भाग गइन कौनो ओर। अरे बड़की जिज्जी, तू आए रही हमरे खेतवा में, का करे आई दादा, वहाँ का करत हो बैठ के? अरे जा दखिनहा बहिनी तू हो, हम तो डराई गएन कि कौनो मर्दी मर्दा आई गएन का। काहे हो जिज्जी, कुछ गन्ना उन्ना चोरावे आ रही हो का, जौन तू डराई गई? अरे काहे बहिनी, यस काहे कहत हो, कौनो तू हम चोट्टिन या चोर लागित है? अब बताओ, तोहर गन्नवा तनी बड़वार रहत तो बाहरे भीतर नाहीं आवे जाए देबू का? ना तो मना कइ दो तो ना आई जाई। अरे नाहीं बड़की जिज्जी, जस तू चौकी है ना, हम लाग गन्नवे कौनो तूरत हिन, वही नाते हम ताके चली आयन। अरे का भयो बड़की जिज्जी, काहे इतना उदास खड़ी है? अरे तुहू आई गयो भतार काटो, तोहरा ही एक ठो कमी रहा, नीक किहो आई गयो, चलो तोहरो कुछ सहारा ले ली। अरे का करी बहिनी, यह देखो दखिनहा खेते को बाहरे भीतर चली आयन, तो उन्हें पियन के मन में काव चलत बा कि हम इनका गन्ना चोरावे आ रहन। अब यह कुल दिन रहि गया बहिनी, देख लो तीज त्योहारे खातिर हम गन्ना चोरावे आइब, तुहें लागत है ऐसन? ए नाई हो दखिनहा, काहे तू यस बड़की जिज्जी कहत हियो? बड़की जिज्जी कहूँ यह कुल में मैं की ही कि कोनो सामान कबो छुए हैं? आय जिज्जी, बड़की जिज्जी ऐसन चौकबे किहीं जब हम अवजिया दिहन किए बा हमरे खेतन, तो हमें लागा ऐसन तो नाई कि गन्ना चोरावे आए बा, अन्हे हम नाई कहन है। अरे बहिनी, अब हम कसम खात हई कि इनके खेते को कबो बाहरो भीतर नाई आइब, ना तो ऐसे ये चोर समझिए। बताओ, हम गन्ना चोरावे आइब इनके खेते में? नाई बड़के जिज्जी, यस ना कहा, हमसे गलती होइ गया बड़के जिज्जी। अरे माफ कइ दियो हमें बड़के जिज्जी। अच्छा चलो, दुइ दुइ ठो गन्नवा तूर दी, तुहू लेते जाओ दुइ ठो, और दुइ ठो ललको जिज्जी लेते जाए, बिहान त्योहरवा होबे करे। अरे बहिनी, जब हमें सोचो चोराही क होत, तो हम चोरा के लेके अब तक चली ना गए सरपट्टे, का करे अस्थि ले यहाँ अगोरित। अरे ऐसा ना सोचो दखिनहा बहिनी। तो नाई बड़की जिज्जी, हम ऐसा नाई सोचे थे बड़की जी, वही नाते तो कहना मैं माफ करो बड़की जिज्जी। अच्छा चलो गन्नवा तोड़ दे, लेते जाओ बड़की जिज्जी।